हर इंसान के अंदर दुई चार अजीबो गरीब आदत होत है। हो सकत है केहू के अंदर न हो, हमरे अंदर तो है। आज हम दो तीन आदत आपन बतइबे, पता ना वो अच्छी है या खराब है। सबसे पहली आदत हमारी है कि जैसे आपो सब करत हैं, हमहू करी थी। जैसे कौनो नदी आइगे, ताल आइगा, मंदिर आइगा, कौनो ऐसा प्लेस आइगा, धार्मिक प्लेस आइगा, हुआँ सिर झुकाए लेत हैं, नमस्ते कइ लेत हैं। हम मंदिर देवथान पर तो सिर झुकौबे करी थी, साथे साथे जैसे एटीएम आइगा, अस्पताल आइगा, थाना आइगा, वहूँ सिर झुकाए लेई थी। गोड़ धरे के बहुत खराब बीमारी है हमार। कोई आए, चाहे मैं पदमऊ के गोड़ धरे को ना धरे को, दौड़ के धर लेई थी। दूसर तो और बात हम आपका बताई, अपने हियाँ रंग लगाए के बाद गोड़ धरा जात, महावर लगाए के बाद ना, हम सबके को तो धरबे करी थी लगाए के बाद, अपनो साथे धइ लेई थी। तो ये हमार बहुत अजीबो गरीब आदत है, पता ना अच्छी है कि बुरी है, हम ना समझ पाई। आप बताइए कैसी आदत है?